चला देखा, बोले बोले ना। नाही, काहे बोली है? नमस्ते, आइए। नमस्ते, नमस्ते। बैठा। हाँ, हाँ, बढ़िया है सब। बैठे हो। और का हाल चाल बा घर के? ठीक है, सुने तो यही में हम कुर्सी उर्सी लगाए के रेडी है। नहीं, नहीं, भले के हाँ, कुर्सी उर्सी लगाई के। हाँ। और फूफा सब भले हैं? हाँ, हाँ, सब भले हैं। ठीक ठाक इनका का करे लिया का? अरे सथवा रहन, मिल के हम कहे आवा चली देख के सथवा। एक बात बता दे फूफा, अपन दोस्ती बहरे तक रखा करा, ये चोर चंडाल का ना घुसेरा करा घरे में। अरे चोर चंडाल ना होए हो। का जीजा, मतलब हम ही बिना आवत ना रहे अपने बेइज्जतिये बिना। अरे देखा, तोहरे सब बरे, हमरे बरे एक बरोबर है, जानत हो। ये कुर्सी पे बैठे बाटे ना, ये पांच कुर्सी रहत रही। हाँ। एक ही आदमी के उठा अरे इनके दूसर के लगे है, अबाड़ी कबाड़ी जानत हुआ, झूठ है यार, लगावत रहत है। विश्वास मान, देखा फूफा, तुमसे झूठ ना बोले गया, मान ले तुरनात बात है। हाँ। इसमें हैं पड़ोसी। हाँ। मजा लगे कि खुरपा हियाँ भाई धइ दे और 10 मिनट बाद आवा, अगर वो मिल जाए तो बताया। अरे तो का खुरपवा यही ले जात हन का? हम कहा थे मतलब हमका जीजा बुलाए के हमार बेइज्जतिये करावत है खूब। का? ये ना करावत है यार, सुन सच्चाई है, ओके बतावत है। कौन सच्चाई है? मतलब हमरे बारे में तो सब कुछ घुमा फिराए के बतावत है। अच्छा, फूफा, हमका बता दे, तू दिन भरे में हमरे दुआरे 10 चक्कर मारत हन, काहे मारत? 10 चक्कर? हाँ, कहाँ मिले तो कहे? अरे तो रास्ता बा, तो मनई आए जाए ना। नहीं, बगली। रास्ता या इनका जे दाएं मन कहे, तय दाएं आई है, जाई है। रास्ता क्यों रोक न पाए? फूफा तो का बताओ तो इनके पूरे खानदान में हाथ छूटा है। इनके मेहरारू जानता है, खाली खेती का आलू गंजी खोद के ले चली जाती घासी के बहाने। अरे तो वह खाइन वाली चीज तो बाटे, जान तो दूसरे खेत पहुंच गई है, खाए वाली। अब जीजा देखा ज्यादा होता है, हम जाते हैं फिर। अरे यार। अब इनके नेवता आया, बैठा रहा, एक इनका बात बताओ तो, जो मर रहा अपने दुआरे साथ नहीं, केहू भगाओ ना, जाती कुकुर बिलार बैठे रहते हैं, तो बैठे रहते। बस यहीं बरे भाई के फूफा करता ने बोलत नहीं। चला ठीक है, तू जा अपने भौजी के लिए पानी उनी दे फूफा का। लड़कियन कहाँ है? लड़कियन एक तो है। ए भैया, आर्यन। बिस्कुट लेके आए हैं। फूफा, रह गया वहीं पे तू। अरे ओहेम के का, पहले टाफी चलती रही, टाफी बंद होइ गई, अब बिस्कुट चले लाग, मने बिस्कुट लेके जात हैं। हाँ। बिस्कुट लेके आए फूफा, ले खा ले। और का लेके आए? अरे मर मीठा लेके आवा, समय अनुसार चला। अरे ई मर मीठा देखा नुकसान करत है, ई नुकसान नाय करत। हाँ। चार चार ठे गदेला में एक खवा, तू 5 रुपये ले बिस्कुट लेके आया। एक एक बिस्कुट अगर खाई ना तो बहुत है, जानत हुआ, पैसा बचावा जात है। हाँ, तू सही से कंजूस लालची जरूर है तू। जानत हुआ। जा, अम्मी बुला के लावा, अम्मी बुला के लेके आवा जल्दी, पानी उनी लावा। नहीं, पानी उनी रहा दे, प्यास नहीं लाग गया है। हाँ। परेशान जिन हुआ। चला फिर, कैसे? हाँ। बहुत दिन बाद ऐसे अचानक में फूफा याद करे चला आया। फूफा नमस्ते। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। और भले आप? हाँ, हाँ, बढ़िया है दुल्हन, सब ठीक है ठाक बा। कैसे आज भुला उला के रास्ता उस्ता का? भुलाए का गए? बुआ तोहरे तबीयत गड़बड़ रही। अच्छा। पर साल राखी बांधे आए रही। हाँ, अब की तो अउबे ना आए भाई। अब की अउबे ना आए भाई। तो वो बाबू बीमारी है, तो हम सब प्रेशर होना के, बेचा देना आई तो कोनो बात नहीं है। हाँ। अब बाबू है ना, हम कहे मान ले बाबू ना बाकी। हाँ। समय ना तब तोरे बाबू रहे हैं। हाँ, तो वह हम जानते बाबू ना है, पहले बुआ ना आए हुई है भाई, कहे हुई है, हाँ, जेकरे बाने क्या है। हाँ। लेकिन उनसे कह दिया वो करा, देखा बाबू ना, तो हमने सबके रखिए बाना करें, हमको दिक्कत ना आए। देखा, तबीयत खराब रही, ना आए पाई। तो पर साल वाली जो रखिया बांधे रही ही, हाँ, हाँ। कुछ बाबू तोरे हारे रहे हैं। बाबू हारे रहे हैं? हाँ। अब ये कहीं जान सकत हैं। अब बाबू तुम्हारी ये हम पूछू नहीं सकी तुमसे ना। हम तो ना जानी, हमसे बाबू अगर कुछ हारे होतन तो जरूर बताउतन। तू जानते हो? नहीं। ई बतिया ऐसे नहीं आ। जय जीजा। नहीं, नहीं, बैठा रह दे हो, काहे जान थो परेशान करे यार। अपने घरे काम काज है, जा अपने घरे काम काज। क्यों मारे ला सुनील, देखा बात समझा, अपने दुआरे। अच्छा है जीजा, हम रुका बना, इतना बेइज्जती केहू खिया सहित ना है। अरे कोनो बात ना। इतना देर जब से बैठा है, तब से बेइज्जती है, ये वो दोनों जने मिलकर करते हैं। अरे हो, ये मान लिया, ले देत हा, सर सामान उठावत हा, तू ही तो मान लिया। का फिर? मान नहीं सकत है, लेत हा तो का कह दे, हाँ, लेत ही बात। कहाँ हम ले गए तोरे के, का चुरा ले गया है? खुरपा कहाँ का? इनके दुल्हन वो दिन लग चारत रही। हमसे मांग के ले गए रही हो। दे रहू? पहले जान लेवा करा, तबे बोला करा। का हो, अब जवन कहेंगे सब चुराए ले गया। इनका सबका ऐसे कुछ मतलब हमरे घरे में चलता है, सासू से बहर पतोहू से नाता। हाँ। तो हमसे सबे तो मतलब हो ऐसे 36 के आंकड़ा है, सबे खुरपा हंसिया बांटत है। काहे कि ना कि तू जो ना धरती पे ना रहबे, आसमान पे उड़वैया है। अरे गाँव एके दूबियो से जरूरत पड़त है, इंसान तो बड़ी दूर के बात तो है। हमरे घरे में ऐसे हमसे बिना पेनी के लोटा ना भाई, जौन पाव धनंग गया। अरे तो हम जानी जितना जे ई सब कहत ना, उ ज्यादा थुक के चाटत है। हाँ, थुक के चटौती नहीं आ तू। हाँ। तोका बताए दे कि इनके अच्छा, चला सब बात छोड़ा। अच्छा, ये बताओ फूफा, जौना हमार बेटौना कहत रहन है, जौना बुढ़ान बुढ़ान फूफा है, बिस्कुट लेके आया है। अरे, तू अब बुढ़ान नहीं का, जवान होबे दुल्हन। अरे फूफा का, वो सब दिन हुए, तू जमाना हुए लेके चला तहा, अब लड़किया बच्चा बिस्कुट उस्कुट ना खा दे। अबहिन पहिले टाफी चलत रही ही, अठन्नी चवन्नी के खरीद लिए भाई, 5 रुपये के टाफी, उ चलत होते तनी आवत। अच्छा, ऐसे माने करे फूफा, तू बहुत कंजूस हा। भगवान तोहरे सब कुछ इतना धन धर्म दे हैं, लेकिन तू खर्चा कइ के राजी ना, इतना कंजूस तो मनई ना जी। देखा दुलहिन, कंजूस न होइत ना, तो घरे में ऐसे अतोह पतोह वहाँ सब ऐसे लुटाए दें। जानता हो जीजा? एक दिन सब्जी ले आई थे ना, 15 दिन सब्जी ना आवत। कैसे जानता जीजा? इनके ससुर रहा थी। बहुत पैसवा तो है, खर्चा करवाइए है, जौने बिना कमवा बिना आए है, ले ले, नहीं तो भाई देबो न कहीं, तब आ जाएंगे। देंगे, देंगे, घबरा जिन, यहाँ थोड़ा। तू यार जिन बोला, तू बैठा कम कम दुआरे, तोका बैठे दे, तबे के मतलब ना बाटे, तू अरे, हम इनका कुछ थोड़ी कहत है। हमका कुछ ना देखा, हम का बात है, देखा। बुआ का कम यहाँ का, 15 साल से एक धोती पहिरत है, ओमा बोरा सिए वाले सूझत से बाटी, देखे ना बाटू। अरे बुआ, वैसे कहते ना, राम मिलान जोड़ी, एकवा आन्हर, एकवा कोढ़ी। वैसे, वैसे फूफा रहे हैं, वैसे बुआ रहे हैं। इतना बड़ा के रहे हैं, इतना बड़ा के रहे हैं, तब से ये बुशर्ट पहन के आवत है। अब कौन, का साला नहीं कि पता ना इनके उमरिया नहीं बढ़त है, इनके बुशर्टो ना छोट होत बा। घरा ना पहिनतन का कबो, एक ही मुला ऐसन रहत, एकर रंग रूप उतरबे ना करत। का उतार के धई, एखन उघारत रहत हन दिना से। हाँ, घरे कपड़ा उपड़ा ना पहिनते। एक चड्ढी हम देखा। ज्यादा जाई तो खाइए ना, एक दाँव हुए गए रहे हैं, जो नाटे बड़का बिया है, मैं तब से गवाई ना था। अच्छा कहा था, जो नाटे, तो आज रही है कि चला जाएंगे? अरे, तो हमारे रहा खुदे कहीं है। अच्छा, ये बताओ फूफा, कैथा बिना आया है फिर? आए हैं। कट, कट, कम। कैथा बरे ना, बेले बरे। इधर ना कैथा बरे ना है, बेले बरे आए हैं। मैं को